किधर तुमसे गिर जाएंगे। हेलो गाइस, हमारा वीडियो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो और हमारा वीडियो को मज़ा लेते रहिए। आज तो हम अकेले बना रहे हैं, तो क्या करें, आदमी नहीं है तो अकेले ही मज़ा ले लें। हेलो गाइस, आओ चलते हैं अंदर, इस खेत के अंदर में। यो माई रे, ई का फंसी गा? ई तो फंसी गा रसरिया गोड़वा में, टंगिया में फंसी गा लागत है। अब चप्पलो में फंसी गए। अरे माई रे, बचावा। आह, अरे भगवान, रसरी वसरी बांधे लीलगाय क ताईं खुदे फंस जात है यार। हमर यार का बताई, लीलगाय क ताईं बांधे ही, हम खुदे फंस जाई थी। कौन कानी कौन आदमी है यार, का बताई। हम सोची लीलगाय हमन फंसे, हम खुदे फंस जाई रसरिया में। बड़ी दिक्कत। यहाँ चली खेतवा देखी आपन। ई तो यार, ई तो गड्ढा है यार, रास्तवा लागत है भुलाई गएन का। याद ही ना रहा, हम तो एक पैक लगा ही लेन। आयो रे माँ। यही से आज एक पैक लगा ही लेन। फिर मजा ना आवती है, आज खेतन टेढ़ी बैठी चलते ही। लात धरते ही हुआँ, पड़त है हुआँ, बरासिन वाली चढ़ी गया है यार भैया, का करी? तुहिन बतावा, बरासिन वाली जब चढ़ जात तो हियाँ धरा कदम तो हुआँ पड़त है, का बताई अब बतावा तुहिन। मजा ना आवत जब पिए के बाद, तो पिए के बाद से अब अपने धुन में जिए के मन कहत है। एक कदम इधर धरो, ई तो यार सही सही को होता है, ई तो सही सही के यार। हाँ, ऐसे एक्टिंग होत है, यस ना। जैसे चार आदमी रोडे मिल गए, तुरंत देखिए जैसे राजा हुई है भैया। तात साले, बात साले, साले दाग दूंगा उसको, वो कर दूंगा, वो कर दूंगा, दाग दूंगा साले पूरा। ऐसे ऐसे बातें करते हैं साले पीने के बाद, जैसे मैं कर रहा हूँ। ये कर देंगे, वो कर देंगे साला, ये कर देंगे। हाँ, यही करते हैं साले। जे बोली दाग देब साले को, यही रिपीट करते हैं भाई। ऐसे वीडियो देखते रहें, लाइक, कमेंट, सब्सक्राइब करते रहें और हमारे वीडियो को मज़ा लेते रहें भाई लोग। भाई अकेले बना रहे हैं भाई, प्लीज़ इसे सपोर्ट कर देना भाई, प्लीज़ मदद कर देना। अब चल रहे हैं घर, खेत देखने जाएं, खेत देख लें अपना, आए हैं पी के ऐसे ढंग का। जय हो। Oh, no, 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 no.